को यहाँ का करते बैठ के? यह खेते से आवत ही थकल मानल है, सुरती बनाए खाए जात रहे। सुरती बनाए खाए जात है, हमें पहले लिया चला, हमें नैहरे छोड़ दे। नैहरे छोड़ दे? हाँ। का रे, अपने घरे घाते के बेला चलत, धान बैठे जात हो तो जाती नैहरे। धान वो नहीं छोड़ा, जौन हमरे बहिन के बियाह पड़े वाला हुए, वहीं चले खाओ। तो बियाहवा अपने माई बाप कह दे धाए ले, बियाहवा में फिर चल जाई दोनों प्राणी। बाबू हमें फोन करके सुबह में बोलाए न। तो तोहे का बोलाए ना, ओके साढ़ू सढ़ुआइन ना है, मामा मामी ना है बोलाए बदे। साढ़ू सढ़ुआइन मामा मामी से हमसे का मतलब है, हमें लिया के चलत है कि ना लिया के चलत है? ये मारत हो तू तो, हमें तो भोज के दे चला, कपड़ा पहनावत है। अब भाई चल रे, चला, तोहरे बिना उनकर बियाह ना धरात बा, बड़की बियाह करा वाली है हऊ। जय राम। जय राम मेहमान, जय राम। कैसन बड़ा अचानक से बुलाया है? अचानक ना बुलाए, आज छोटकी लड़किया के देखे आवत है, ओकर शादी करवइया है, तबे बुलाए है। बड़कऊ गवइया आवत है बहिनी के लिया के। ठीक बाटे। आओ बैठा। टेंट वेंट लगवा दे होता, चार ठे मनई आवत है, ऐसे अच्छा लागत बाटे घरा। अचानक व्यवस्था भय भैया। बाऊ गोड़ धरत है। खुश रहो बहिनी, खुश रहो। ससुरी गोड़ धरत है। खुश रहा गवइया। कैसन बहिनी, लड़कवा वाले आए ना का? अरे अउते वइया बैठा। ठीक। तब जो बहिनी घरे में अपने छोटकी बहिनिया के तैयार कर जल्दी से। गोड़ रखत हई। खुश रहो भैया, खुश रहो। इनहू गोड़वा धइले। ई के हो? नात बात है। खुश रहो भैया, खुश रहो। उनहू गोड़वा धइले। अब ऊ के हो? गवहिया हैं। गवहिया मतलब हमार साढ़ू भाई? हाँ। तब इनसे गले मिलब। ठीक भैया, तुम लोग बैठा, हम बहिनी के लिया के आवत है। ठीक, ठीक, बैठा, बैठा। ए बहिनी, उन्हें लोग आइए, बहिनी तैयार कर जल्दी से लिया के आवा। अरे बाऊ, बहिनी घरम हइये ना हा। अरे घरम खोज, घरम होई, कहाँ जाई बहिनी? पूरा खोज रहे बाऊ, कत्तो ना हो बहिनी। ना हो? हाँ। का रे बहिनी, तब तो हम बेइज्जत होइ जाब अब्बे। त एक काम कर, कौनो बुद्धि लगाओ, हमार इज्जत बचाओ बहिनी तय। अच्छा तू बाऊ एक काम कर, तू चला, हम आउते है। ठीक बहिनी, कपड़ा पहिन के आओ। आओ बहिनी, दुल्हा का आरती उतार। अरे ससुर जी, कैसन हमरे मेहररुआ से इनकर आरती उतरवावत है? अरे आरती उतरत बाटे, देख के अचंभो मत होइयो। ई इनकरे घरे एक रिवाज बाटे, जोने लड़की के बियाह पड़ल रहला, उ लड़की भाग गयाल है, जोने लड़की के बियाह भय रहला, ओसे लाइक बियाह करवा देलेन। अरे ससुर जी, तो गलत बात है, तो हमार मेहरारू है ना। हमरे साथे बहुत पहले में होइए बाटे, तब हम आइल बाटी। चल, तो हमरे घर चल। अब कहाँ लग जाते, अब बियाह होई गया। अरे भाई, भाई ना बा। अच्छा, मतवा। का रे भैया, जात है? हाँ बाऊ, जात है। खुश रहा, खुश रहा। खाना वाना कुछ खाया, कैसे जात है यार? नहीं बाऊ, खाना खाए के टाइम ना बाटे, टिफिन में लेहे बाटी, दोपहरे के हम खा लेब। आज हमें दुकानी बहुत मरीज आयल बाटेन। राजू, मरीज तो रोज ज्यादा रही है, कम से कम खाना ना खाए, दूध पी ले होता है। बाऊ, आज टाइम ना बाटे, बिहान खाए लेब। का रे सारे, तै कहाँ से घूम के आवत है? घूम के ना आवत ही बाऊ, काम एक तलाश में गए रहे। तू सरऊ कवन काम करबे जौन काम एक तलाश में है यार? वह एक ठे लड़का हो देखा, डॉक्टर होइए बा, ओकरे इतना मरीज हैं दुकानी पे, खाना ना सोझे खात बा, भाग के दुकानी पे। हमें पैसा दे दे, हम गाड़ी सीखब। हम चूतिया ही तो है, पैसा दे दे, गाड़ी खरीद दी इतना महंगी के? अरे मर्दवा, खरीदे के ना कहती, कौनो के यहाँ 200-400 रुपया देवाए के हमें सिखवा दे। के साले सिखाई तोके गाड़ी? काहे न सिखाइए, बहुत सिखावे वाले हैं, तब दुई चक्का से हम ढोई, 10, 20, 30 रुपया कमाबे करब। दुई चक्का से ढोइबे? और का, दुई चक्का में कहाँ से सिखवाओ बिदा? दुई चक्का कहाँ सिखाई हम? अरे मर्दवा, केहू के चलते हैं, 200-400 दे देता, उ सिखाए देई। चल सारे, देखी कत्तो कौनो सिखावे, तोके सिखवाए दी। चला। सोनू, ए भैया सोनू, सोनू हो। का हो चाचा? ए भैया, तै गाड़ी सिखावत है? हाँ, हाँ, मैं चार चक्का सिखावत हूँ इतनी बेर। हमरे लड़का के सिखाए देते भैया, कै रुपया लेबे? चाचा, 5000 रुपया महीना लेब हम। 5000? हाँ। अरे मर्दवा, दुई चक्का सिखावे खाओ। दुई चक्का सिखाए खाओ तो मर्दवा जाए गाँव में ना केहू का सीख पावत है, हम तो यहाँ दुई चक्का सीखे बदे। अबे तही सिखाए दे, तै बढ़िया सिखावत होबे भैया, जौन पैसा कहबे तवन दे देब हम। मैं चार चक्का सिखावल राजू, दुई चक्का ना सिखाऊ तो। अरे तोरे दुइयो चक्का हो त उहे सिखाए दे। चल अच्छा सिखाए दे, लेकिन 500 रुपया लेब। हम 500 रुपया तोके दे दे भैया के सिखाओ। चल भैया। चला। देख भैया, ये दुई चक्का गाड़ी हो, तोके सीखे में एकर कौन कौन जरूरत हो, ओके हम बताए देती। सबसे पहले तो चाबी लगइबे एम्मे, ई देख एक्सीलेटर हो, ई ब्रेक हो, हे क्लच हो, ये देख गेयर बा, ये बगल ब्रेक हो। अब ते बैठ, आगे बढ़ा तो हम तोके बता दी कैसे कैसे चलावे को। बैठ गाड़ी पे, चल स्टार्ट कर, अब चाबी ऑन कर, स्टार्ट कर। क्लच ले है? हाँ। गियर लगाओ। अब एक्सीलेटर धीरे धीरे ले और क्लच धीरे धीरे छोड़, फिर बढ़ाओ आगे गाड़ी। अरे माई, गोड़ा टूट गया, अरे मोरे माई रे। ए सारे, कैसे गिर गया रे? अरे माई रे। अरे झिगला उठ रे। माई रे, हमार गोड़ा दब गया, राम राम। अरे गड़िया उठा सारे जल्दी। अरे माई। उठा रे, उठा। अरे माई। उठा रे। अरे राम राम। अरे चाचा, हमार गोड़ टूट गया। कौनो बात ना भैया, घबराओ मत, हमार लड़का डॉक्टर, तोर गोड़ सही करवा देब हम। अरे। ए, झिगला गाड़ी और कर सारे। अरे राम राम। गाड़ी और कर, छिनवा के ले चल। अरे राम हो। खड़ी कर तू ही। अरे माई हो। ए भैया, देख एकर गोड़ टूटी है यार। अरे राम हो। बैठावा। अरे झिंगना गाड़ी सिखावत रहा भैया, एकर गोड़ टूटी है, ले उलट के झिंगना। रुका बाबू, इनका तनी एक्सरे कर दे। कर दे। ले भैया, तोहर प्लास्टर लग गयल हो। कै रुपया भए डॉक्टर साहब? 25,000 रुपया। झिंगना के जौन सिखावत रहे, 500 रुपया अपन काट ले, 24,500 रुपया डॉक्टर के देना बा। ये चाचा मारा हमें बर्बाद कर दे, मर्दा दू चक्का सिखावे के चक्कर में। मर्दवा हिचका मत, पहले पैसा दे डॉक्टर के हमरे। ए लड़की। का बाऊ? कहाँ जात है? हे, आलू ले चल, कोल्ड स्टोर में जमा करे क हौ। कोल्ड स्टोर में जमा करे क हौ, अपन काहे लइ जाता जमा करते? अबे ले चल जमा कर दे, नहीं तब ट्रैक्टर लेके चला जाई, तब कहिए जाई अलुआ। कहो मतलब हमसे जाई 50 किलो? ना जाई तोसे? अरे पर तो पागल उगल है का? अच्छा सुन, जो जुगनुआ साइकिल मांग लाओ। जुगनुआ साइकिल मोके ना दे, तू जा मांग लावा। नहीं, हम नाव लिखत है, तो जो जल्दी से मांग के लेके आओ। ठीक हो। ए जुगनू चाचा, जुगनू, ए चाचा। का रे भैया? तनी आपन साइकिलिया दे दे, आलू पहुँचाए क अब्बे आवत है। नहीं, तोके आपन साइकिल ना देब, तोहने जेकर सामान मांग के लइ आला, तोड़ फोड़ के लाके दे देले। सबकर अलुआ कोल्ड स्टोरवा में पहुँच जाई, हमरे सिर्फ बचल लइ आई, दे दे साइकिलिया पहुँचाए देई हमहूँ। ओकर हम जिम्मेदार ना हई, लेकिन आपन साइकिल तोके ना देब। दे चाचा। कहत हई ना देब, जबरदस्ती कौन बाटे? तू ना अइबे मांगे हमार कौन चीज? ना आई जो। तोहार काम ना लगी ने? ना लगी। हम अपने बाऊ से कहत रहे, उ जुगनुआ फाड़ देई ना, लेकिन हमार बाऊ खुदे दोखी है। आ गया सारा, उन्हें मारा चप्पल के मुंह फाट गया अब। का रे सारे, 4 घंटा बाद आवत है, वो साइकिल लेके ना आए। उ सरवा साइकिलिया दे तो कहीं साइकिलिया लेके आई। साइकिल ना दे? कहा तो तोने बापा पूत जेकर सामान लइया ला, ओकर डढ़िया के लेके आवेला, खड़ी कर देला घरे। ओ ना सरऊ, कहा दे, चल हम साइकिल खरीदत हई। ए मिस्त्री। का चाचा? एक ठे हमें कौनो साइकिल दिवा देता है। नई लेबा पुरानी? नहीं, पुरानी। नहीं लेता बाबू, पुरानी लेबे रोज बनवाइबे करबे। ना, आई बे, ऐसन बात ना, एक ठे पुरानी हमरे निगाह में चल देवाए दे, ओके हम बनाए दे, 200-400 रुपया लागी, एक नंबर साइकिल हो जाई। सही रही हूँ। अरे एक नंबर साइकिल है चाचा। चला देवा तब भैया। चला। ए जुगनू, जुगनू भैया आया हो? कहो मर्दवा, एकरी किहाँ लिया का इशारा मांगनी, साइकिल ना दे सकत, साइकिल हमने ना खरीदब। मर्दवा पुरानी हो, ले लेबे, हम बनाए देबो के नहीं ने। का भैया? तनकी अपन पुरानी साइकिल देखावा, ये लेंगे। चला, ये देखा बा भैया हमार साइकिल। का रे सारे सोनुआ, ई कवन साइकिल त हमें कबाड़ देवावत है, ए मने कोरी हंडिले ना बा। ये देखत है मेडल गार्ड, ये हर ओहर जात बा, का करब लइके के हम? अरे चाचा, तू लई चला, मिस्त्री हम हई, तोहे नई साइकिल हम बनाई देब ने। नई साइकिल बनाई देबे? पहले के तू लई चला यहाँ से। पूछ कितना लई है? कै रुपया लेबे कर? 1000 रुपया। 1000? 1000 ना, 550 में देवे खोए दे, नहीं चल दूसर दिखाओ, हम ना लेवे के। मर्दवा 500 रुपया देत हन, देना भाई, कबड़वा का करबे तू? चला सोनू भाई, तोहार बात बाटे, 500 दा, साइकिल ले आ। लावा चाचा, दे पैसा दे। हाँ, ला, ला, पैसा तो लेके हम चलबे करीला। ले। ले पैसा पकड़ा, चल झिंग लग चल। भैया साइकिल ही खड़ी कर दे, एकर हम नया नया पार्ट पुर्जा लगाए देते, तो हम लोग खाना खाए खावा। ठीक हो, चले। का भैया मिस्त्री साइकिल हमार बनाए दे हैं? अरे चाचा एकदम नई बनाए दे हो। नहीं, नहीं बनाए दे, ले चल भैया, कितना पैसा भाई? 4500। 4500? हाँ। ए सोनू। का भैया? हमारा कई साइकिलिया भैया उठा लेते, एक ठे हमें नई साइकिल दे देते। कितने की बा नई साइकिलिया? इतनी बेर 4000 का होत हो। 4000 के? हाँ। कहो मिस्त्री, हमें का लुटा दे है यार, 500 पुरानी खरीदवा के 4500 अपना मांगत है, हमार 5000 पड़ गए। अरे चाचा, तोहरे में सामान कुल नया नया लाग है ना? नया नया लाग है, हम नई साइकिल ना खरीद ले 4000 के। ला पैसा दे हमार 4500। फंसा दे हमार दो, ले चल भैया। अरे भाई जुगनू, कहाँ लपकल जात है? अरे यार, सोनुआ के बियाह भय रहा 4 दिन पहले, आज ओकर मेहररुआ छोड़ के ओके चली गए। भाग सारे। का रे सारे, हम पागल तोके देखाती, पर पंचायत भइल है, ओके लिए चलिए ओकरे घरे वाले। तब तक कहाँ जात है? उहे जाती देखा सारे, हमार दोस्त रहा, बहुत तकलीफ में बा ऊ। चल, हमहू चलत हई। चल। का यार सोनू? का रे जुगनू? का भय रहा, तोर मेहररुआ तोके छोड़ के चलिए? अब छोड़ जाए दे, छोड़ दे, तुम्हें कौन बात करे खो यार। अरे यार, तो आज 4 दिन भय रहा बियाह, बतावा कौन कमी रहा तोरे में जौन छोड़ के चली गए? अबे कौनो बहुत बड़ी कमी ना रहा जौने बदे मैं छोड़े से भैया। अरे बतावा भैया, उहे कौन कमी रहा? तू हमने दोस्त है, हमने से ना बतइबे तो बतइबे कैसी? यो तोर बात सही है हो, खाली सारे हमरे घरे लैट्रिन ना बनल है, ई बदे मैं छोड़ के चली गई। लैट्रिन ना बन रहा, वही बदे छोड़ चली गए? तब का? ओकर नैहरवा कहाँ बतावा? जाए दे अम्मा, जो नहीं है ना सारे। अरे मर्दवा, तोहरे बिना ना हम 2 लाख रुपया लगवा के लैट्रिन बनवाई जाती, ओके लिया के आई, ओसे बियाह करब। कहाँ बा नैहरवा ओकर बतावा? हट सारे, नहीं तो। अरे यार बता दा, पूछ रे भाई जुगनू। बतावा मर्दवा, हिस करवा दी। हम सोचे सारा हमरे बदे परेशान है, अपने बदे परेशान है। चल हम खोज ले, चल। हे जुगनू भाई। का भैया? हमरे रिश्तेदारी में एक ठे मैयत पड़ी बा, अपने लड़कवा के भेज देता भैया, लिया के जवैया आई हम। हमरे लड़कवा के लिया के जाबा का करे? अरे भैया, हमार लड़कवा सरवा इतनी भारी गाड़ी खरीद दे बा कि हम चलाई ना पाइत, तोहार लड़कवा चला के लेके जात, अब लौट जाइत हम। अरे भैया, ओकरे बहिन गाड़ी चलावे ना आवत। नहीं बाबू, हमरे चलावे आवत है। चुप सारे, सरऊ भाई साइकिल ना चला पाता, गाड़ी चलावे जाते हैं पागल सारे। ए जुगनू भाई, भेज दे मर्दवा, तोहरो कौनो काम पड़ी त हम आ जाब, तोहरो काम कइ देब भैया। अरे भैया, बानी लड़का बाटा बा, गाड़ी उड़ी लग गिरी तब का होई? अरे तू लड़का समझत है, लड़का लड़का ना रही है, गाड़ी चला ली। चला लेब ना गिरब बाबू। जा सारे, अगर कुछ भय त औरो तोहे काटब हम। चल भैया। लल भैया, ले चल, ये बा गड़िया। चबिया दे। हले चाबी पकड़, सारा जहाज यस गाड़ी खरीद देबा, नहीं तो हम खुदे ले चला जाई। बैठा। को चाचा? हाँ। उ तो अगवा पुलिस वाले गाड़ी चेक करत हैं। अरे सारे, तै डेरात काहे? कह देब साहब हम मैयत में जाते हैं, कुछ ना बोलिए, तै चल पहले। चला ठीक है। ए, रोक के, रोक के, रोक के, रोक के, रोक के। अरे साहब, बहुत जल्दी में ही जाए दा, मैयत होई बा हमरे रिश्तेदारी में। मैयत होई है? हाँ, चला हो। चला, अच्छा, ठीक है। ए, रुक, रुक, बंद कर, बंद कर, गाड़ी बंद कर। अब का होई साहब? ई लड़का चाचा हमें नाबालिग देखात हो। नाबालिग है? नाबालिग ना है साहब, बालिग है ई। ना, ना, तोर उमर ना अबहिन गाड़ी चलावे लायक है। तो उतर, गाड़ी खड़ी कर, उतर। कौनो प्रूफ देखा तो बालिग है? अरे साहब, बालिग हम जाती, एकरे बाप के लिया के आवत है। अब हम खुदे बता दिए बालिग हो ना बालिग हो। लिया के आवा, अगर बता दिए तुरंत जा। ठीक हो। नाबालिग लड़का से गाड़ी चलवावत है तू? हे जुगनू भाई। अरे मेलू भैया, अकेले आवत है, हमार झिंगना कहाँ बाटे? अरे भैया, जात रहे रस्तवा में पुलिस रोका के बैठा लेन, उनने कहा था नाबालिग लड़का से गाड़ी चलवावत है। नाबालिग कहा था? हाँ। कहो मर्दवा, हमार लड़का 18 साल के बा, कैसे नाबालिग कहा था? चला जुगनू भैया, वहीं कह दे, जो उन्हें छोड़ दे। चला। आवा। सराऊ नहीं, दूध पिए के उमर में तू चलल है गाड़ी चलावे? साहब, हम चलावत ना रहे, जबरदस्ती हमें लिया के आए रहे। तोके साले अब जेल भेजब हम। अरे साहब, जेल बाद में भेजा, हे उनके बाऊ के लिया का ये है हम। का चाचा, नाबालिग लड़का तू गाड़ी चलवावत है? कवन सरवा कहत रहा हमार लड़का नाबालिग बाटे? बालिग हौ। कैसे हम मानी बालिग हो? पैदा हम करे है, तू पैदा करे है? हम मानब तबे, एकर आधार कार्ड लेके आवा, पहले देखावा तब मानब। यहीं रुकल, आधार कार्ड हम लेके आवत हई। लेके आवा, अब हम तो सोच के लेके आवा। तुरंत लेके आवा भैया। कहो साहब, इतना देर से परेशान करे है, वो माटी चली जाई त हम जा का करब? आधार कार्डो हमें देख लेवे तो छोड़ दे तू चाचा। ले साहब, आधार कार्ड ले। लावा जा। कहो चाचा, आधार कार्ड में एकर उमर 17 साल 3 महीना देखावत ह। और जो 9 महीना पेटवा में रहा, ना जोड़ी का? चल बेटा, होइए। बाप रे बाप। ये मर्दवा पेटवा में रहा, तबे जोड़े शुरू कर दे है। ए पतोहिया, तनी वो एक लोटा पानी ला, पी लेई तो। सारा खेते में सरसों काटत काटत। करे तैं का बैठा है रे? बाबू, मुड़वा मोर नाचत हो बहुत। मुड़वा नाचत हो? हाँ। को सरऊ मने करे मनता ना है। सुबेरे से निकल गया, काली होली खेले, मनमानी दारू पिए है, देसिया, इंग्लिश, बल्टी बल्टी भांग पिए है, तो का दशा होई तोहार? अरे बाबू, फ्री पाए रहो, कुल पी लो। फ्री के सरऊ पइबे, जान दे देबे। अब मूड़ तो पिरात बा, होली काली खतम होइए, आज तक तोहार मुड़वे पिरात बा। ना मानत हो बाबू, का करी, बहुत पिरात हो। ना मानत हो, चल सारे दवाई दे, झिंगना कहाँ गए? पता नहीं, एको दाम घरे ना आयल हो काले से। चल, पहले तोके हम दवाई दवाई, तब ओके खोजी सारे के। तूने सारे हमें परेशान कर दिए है। बाबू, बहुत तेज चक्कर आवत हो, गिर जाब, कन्हवा पे लाद ला। कन्हवा पे लाद दे, कहबे चप्पलवा निकालब, मुँहा मुँहा मार के बा, मुँहा मुँहा तोहार हम फुलाए देब सरऊ, नहीं तो शराबी निकरिए है, गजेड़ी निकरिए है, काली भांग गांजा खाए के सारे आज तक बेहोश पड़ा है तै घरे में, कुत्ता सारी नहीं तो। करे सोनुआ, उ कवन खेतवा में सुता बा रे? हम्मे का मालूम बाबू। तहीं बैठ, तो हम देख का होत है, बैठ। बैठ हियाँ। आराम से बैठे, गिरे मत। ए ना लोग सरऊ लोग गांड़िल पी पी होली मनावत हैं। एक जने हमरे सरऊ बीमार है ना, झिंगना सार पता नहीं कहाँ गायब बा। झिंगना, करे सारे ये का करत है रे? बाबू। हाँ, का करत है ये? अपन गेहूं काटा है। कहो सरऊ, गेहूं अबहिन भाना बा। इतना होली खेल के नसाई है कि आके कानी तू पड़ा काटे। बाबू, गेहूं काटत है, हम गेहूं काटे लायक बाबा। उठ सारे, उठ, उठ चल, तो दवाई, दवाई। हम गेहूं काटब, हम ना जाब। उठ सारे, चल। एक जन ई सरऊ घरे पड़ा है, तू खेते में रात भर पड़ा है। देखा सरऊ, तोहार साढ़ुओ नसान है, तोहन लोग के लइक हम परेशान है। उठ सारे, चल, चला सारे, तोनी दवाई दवाई, चल। आई है होलिया बहार, चुनरिया तोहरी सरके, ए भौजी, ए भौजी। डॉक्टर साहब, हमें दवाई दे दे। का भयल बा भौजी, बैठा। होली के दिन रात देवर रोज जौन शरबत कह के हमें भांग पिया देन, अबीर लगा देन, रंग लगा देन, हमार पूरा मुड़ो उड़ो पिरात हो। ठीक है, दवाई देत है। ए डॉक्टर साहब। हाँ चाचा। अरे हमरे लड़कवन है, देखत है होली के दिने सारे इतना कुल दारू शराब पी ले हैं कि एकदम नशा उतरता है ना बा, कुछ दवाई दे जौन इनके नशा उतरे। करे तैं का करत है पतोहिया? अरे बाऊ, तुहें का बताई, रंग लगा देन, भांग खिया देन, अबीर लगा देन, पूरा मुड़ो उड़ो हमार पिरात हो। एक्कौ जनी काढ़े बरावे लायक ना है, जितना जनी हमरे घरे में है। ए डॉक्टर साहब, दवाइया दे, कुल मिला के दे। ठीक चाचा, देत है। चाचा, ल्या। ई का हो? अरे चाचा, ई दारू बाटे, दारू पिए के बाद दारू के नशा उतारे बदे दारू फिर पिए के पड़ाला। चला, ले चला रे, ले चल पतोहिया, चल तहू घरे, दू ढक्कन पी, चल। चल सारे, यही पिए शुरू कर दे। रतिया झुलनी लइके भागल एक ठे चोर रे सखी। ए बाबू, ए। का भैया? हे, हम नौकरी पाइ गए। नौकरी पाइ गए? हाँ। शाबाश बेटा, शाबाश। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र हो। बहुत मेहनत कइके, मजदूरी धतूरी कइके अपने लड़का के हम पढ़ाए रहे, हमार लड़का नौकरी पाइ गए। अब घबराओ मत बेटा, गाँव गाड़ा में, नात बात में जे हमसे बात करी, आग मूतब कायदे से, थोड़ो बतियाई केहू सारे से। अब तै नौकरी पाइ गए, पहले तोरे ससुरारी चलत है, मिठाई लेके बाँटब। ठीक बाबू, चला। ए झिंगनिया भैया। का बाबू? अरे जात हई तोरे ससुरारी अपने समधियाने भैया, कुछ पैसा दे दे, रस्तवा मिठाई खरीद लेब। पैसा कहाँ बा? पैसा कहाँ बा? हाँ। का रे सारे, बिना मिठाई जाब तोरे ससुररिया वाले का कहिहैं? अरे राजू, तोहार लड़िका नौकरी पाए बा, जा बजरिया में से उधारे चाहे जौने दुकानी पर से मिठाई ले ला, तोहे मिठाई के ना देई? जाई ले ली बजरिया में से। और का? ठीक हो। समधी भाई, ए समधी भाई। जय राम समधी भैया। जय राम, हे ला मिठाई पकड़ा। ए सोनू, तनकी वो कुर्सी लइके आ, फुलमतिया के ससुर आयल बाटेन। मर्दवा चूतिया है का? हम तोहरे कुर्सी बैठा, वो प्लास्टिक कुर्सी मंगावत है, एकदम से दलिद्र है। हमार लड़का नौकरी पाइ बा, हम बड़ मनई होई है। अरे बहुत अच्छा भइल, हमार दामाद जो नौकरी पाई है। हाँ तो है, पढ़ाई लिखाए है, दम तक ने नौकरी पाई, बड़ा खुश भए है। अरे भैया, काहे ना खुशी मिली? मर्दवा अगर तेल नून ना रही, हरदी मिर्चा आया ले ले है। ए भैया, तनकी बिस्कुट पानी लइके आ तो। फिर यार चुतिया फा बतियावत है, तोहरे दुआरे हम प्लास्टिक कुर्सी बैठ ना पाइब, तो तोहर हम पानी पियब? का करे आ रहे हैं ये? अरे यार, है बस मिठाई देवे तो है, लड़को हमार नौकरी पाई बा। को बाऊ, गवैया नौकरी का पाई हन, उनके बाऊ मर्दवा आकाशे पर से मूतत हन। अरे भैया, नया नया पैसा देखे हन, उन पगला ये बाटेन। तबे भगवान कहे बाटेन, गरीब गरीबे रहे तबे ठीक बाटे। सहिए कहत है तू। अब तई बताओ, तो इतना साल से नौकरी करत है, हम अपन मोची वाला काम छोड़े, उनका 400 गुना ज्यादा हमरे पास पैसा बा। बात सही कहत है बाऊ। लेकिन हम कबो घमंड ना करे। सही कहत है। जय राम जी समधी भाई। जय राम, जय राम। कहो मर्दवा, तोहरे एको पैसा के बुद्धि बाय कि ना बाय? हमार लड़का नौकरी करत बा और तोहरे एक पैसा के बुद्धि ना बाय, लुंगी बंडी पहिर के हमरे दुआरे आई है। को भैया, बिटिया घरे आए ही, तब का शेरवानी पहिर के आई? ओ मर्दवा चूतिया कलिया, हम तोहरी किहाँ गए रहे, धोती कुर्ता जैकेट पहिर के गए रहे, और तू चुतियन के ना लुंगी बंडी पहिर के आया। हमरे गाँव वाले का कहिहैं, एकर समधिया एकदम सार दलिद्र हो। को भैया, कपड़ा से आदमी अमीर होला का? नहीं। गोड़ रखत हई ससुर जी। खुश रहा। का रे सारे, तहू चूतिया है, एकर का गोड़ धरत है दलिद्र मनई के? अरे बाबू, ऐसे काहे कहत है, हमार ससुर हैं। ससुर हैं, पढ़ाए लिखाए के नौकरी देवाए हम तो हैं, आज ससुर हैं इन्हें। बैठा ससुर जी, हम पानी वानी लेके आवत। चुप चूतिया नहीं तो। ये उठा, ये पानी ना पीहैं। हे 500 रुपया पकड़ा, जा रास्ते में कतौ पानी पी लिहा, अपने गिलासे में न पानी पियाई। अरे बाबू, जहाँ हम नौकरिया कइला, वहीं एनहू करैले। करत होइहैं यार नौकरिया, ओसे हमें का लेवे देवे खाओ। अरे बाबू, नौकरिया हमें नहीं देवाए हैं चपरासी के। नहीं देवाए हैं? हाँ। बैठा, बैठा, बैठा। इतना घमंड ना करिए भैया पैसा पे। हमार लड़का 10 साल से नौकरी करत बा, लेकिन आज तक हमरे पास 1 रुपया घमंड ना बा। गलती होई हमसे, बैठा, बाबू बैठा। ए जुगनू भाई, जुगनू, ए जुगनू। का झिंगन? हैप्पी होली भाई। हैप्पी होली भाई। हैप्पी होली। चला आगे। चला। का रे भाई, कहाँ चली आया? चला गाँव चली आई, और कहाँ चली आई? चला देखिए। ए सोनू भाई, सोनू। का झिंगन? हैप्पी होली भाई। हैप्पी होली, हैप्पी होली भाई। बहुत अच्छा लगत है यार। हैप्पी होली, हैप्पी होली। चला गाँव चली जाए। चला। सबसे पहले चला मेलू घरे। मेलू घरे? अरे सारे होदे भौजी रे। इन्हीं के लगावा था। चला इन्हीं शुरू करिया होली खेले। हैप्पी होली भौजी। हैप्पी होली, लेकिन हम अबीर अब ना खेलब। काहे? अरे हमार आदमी देखत है इतना जौन लगाए दिहन, हम जात ही नहाए छोड़ावे बदे। अरे तो हम लोग तोहार छोट छोट देवर है, आज होली है, तनकी से लगवाए ला। अब्बे जौन एक जनी देखिहैं तो देवर ओवर ना समझिहैं, समझे? तनकी से। हैप्पी होली भौजी। हैप्पी होली। हैप्पी होली भौजी। हैप्पी होली। हैप्पी होली भौजी। ई कौन छिनरपन करत है, ढोड़ी खोदत है? अरे भौजी, खोदत ना हन, होली के दिन हो, तनकी सा छुई लेन त का होइए? अच्छा चला ठीक हो, लेकिन ऐसे अगर सब जनी अबीर लगाओ ना, पूरा गाँव होली खेले, लेकिन तोहार लोगन आई अब छिनरपन करे, ढोड़ी छुईबे, जौन हो गाल छुईबे। हाँ, चले। ए झिंगन। का? दारू उरू लाए है कि ना? सारे चल पियल जाए। कलिया गए यार दरुआ ने, देखे ठिकवे बंद रहा। कलिया कहाँ बंद रहा? सारे आज बंद होई ना। आज बंद होई? और का? कलिया ना मिलल यार, बंद होई रहा। चल देखी जरा ठिकवा मिली जाए। चला। अरे सारे झिंगना, ई तो ठिकवा बंद हो। तब का कर गया? का रे लड़के, तो नहीं है, का करते यार? हे चाचा, आज होली हो, दारू पिए के मन कहत रहा, उहे लेवे यार, देखते ठिकवे बंद हो। का रे चूतिए है का, साल भर एक त्योहार हो आज होली, तो ठिकवा बंद न रही, चालू रही? चाचा, ई अरिया बगलिया हमें सब बेचे लेन, पैसा लेके 10-20 रुपया ले लेके दे दे। 10-20 रुपया ले ले, दे दे। हाँ। देख, हमहीं बेचीला, 200 रुपया फालतू देबे एक खंबा के पीछे, तो एक खंबा दे देब तोके हम। और 100 रुपया देबे, तो अधियो दे देब। अच्छा, हमने खंबा दे दे। चलाओ। अरे चाचा, कहाँ लिया चलता सरसैया में? अरे मर्दवा, जहाँ दरुआ धरे हुआँ लिया चलत है, और कहाँ? रुका। यहीं रखे है यार। 1000 रुपया निकाला, जल्दी से निकाला। दे भैया, ये ले पकड़ा। खंबा पकड़ा। भाग, भाग, जल्दी जा, जा। का रे सारे झिंगना, कहाँ एक खंबा और ले लेते? पैसा कहाँ बा? सोनू, तैं चल गुरखिया खंबा खरीद, हम और झिंगना पे पीछे पीछे आवत ही, उ फ्री में खंबा देई। ठीक हो। ए दादा, एक खंबा और दादा। का रे सारे, वो बहिनिया लइया पीन आया? तीन मिला रे मर्दवा। देख ले साहब, ये चोरी चोरी दारू बेचत हैं। होली के दिन यार ठीका बंद बाटे, तू सरसई में बैठ के चोरी चोरी दारू बेचत है, चल थाने पे। ए साहब, गलती होई हमसे साहब, बहुत बड़ी गलती होई, आज बाद हम दारू ना बेचब। गलती ना पड़े तो थाने चल, चल। ए साहब, राय हम्मे लइया का साल भरे के लिए हम जाते ही होली खेले, यही बलकुन दारू हमार खुल लेला साहब। चल भाग तू, भाग, भाग, भाग यहाँ से।